बड़की जिज्जी, बहरे निकला हो, बड़की जिज्जी। ऐ देखा बड़की जिज्जी, गजब होइगा, ऐ निकला बहरे, जिज्जी। ऐ का यार, ए ललकी, का चिल्लाती है? अरे बड़की जिज्जी, जल्दी आओ बहरे। ए देखा का होइगा, अरे मोर बड़की जिज्जी, जल्दी आओ बहरे। का हो ललकी, काहे चिल्लात है? अरे हमरी बड़की जिज्जी, हमें लगा तोरे अखिया में दिनौनी होई गवा का? हैं? सबके रतौनी होत है, तोरे दिनौनी होई गवा, तोहे ना दिखाता? ऐ देखा, पानी बरसत है। अब तो ठंडी बढ़ गया है मोर जिज्जी, अब का होए? अरे मोर ललकी, अब का होए रे? हम अपन उपड़ौरवा ना ढाके है लकड़िया उकड़िया। अरे मोरे माई रे, तो भगवान बरसत है रे। अब का होए? हमार गैसियो चुक गवा बा है, एको लकड़ी ईंधन नाई बा घरे में। अबे काल उपड़ौरवा जोर के आए हैं, हम ढकबो नाई किए, हमके भगवान घाम करत हैं, खुल्ले रहे, जल्दी सुखाई जाए। अरे मोरे माई, अब का होए ललकी? अब कैसे हम खनवा बनाउब रे? अहे देखा बड़की जिज्जी, इतना जोर घेरे हैं भगवान, ऐसन लागत कि ही बदरवा फाट जाए और हम बह जाबे। अरे देखा त नजारा, अरे देखा भगवान के महिमा देख ले जिज्जी। आय मोरे माई रे, ई ललकी भतार काटी गई, देखत है, हमार कुल भीगल भागत है, ये मौसम का आनंद ले रही हैं, नजारा देखत हैं। हाय, हिन हमरे जले पे नमक छिड़के, जिज्जी आवा, जल्दी आवा, देखा, ए देखा इनका भतार काटो के। अरे बड़की जिज्जी, हम नजारा ना लेत हई, हम देखत रहे भगवान कितना घेरे हैं, वही हिसाब से अंदाजा लग जाए कितना बरसी और कितना ना बरसी। अरे मोर जिज्जी, ऐसन घनघोर बादर बा है जिज्जी कि आज गउँवे बह जाए, ऐसन लागत है। अब का होए मोर जिज्जी, तोहार उपड़ौरवा तो बह जाए। हे हमार जिज्जी, अब कैसे खनवा तू बनौबू? ये ललकी भतार काटी, ते हमें हार्ट अटैक देवाई देबे का रे, ऐसन बोल बोल के, हैं? इनाय कहत हैं, "चली जल्दी जिज्जी के उपड़ौरवा सुपड़ौरवा ढपवाई देई।" हमें हार्ट अटैक देवाई के मारी नाय, कहत है कि कुल बह जाए। अरे मोरे माई रे, हमार झिनकुआ कैसे खनवा खाए रे? माँ गैसियो चुक गवा बहाई। अरे मोरे माई, हम का करी, हमार दिमाग काम नहीं करता है। ए बड़की जिज्जी, हम तो कहत हई ना, चला दखिनहा के बुलाइ ले और तीनों जनी मिल के फटाफट तोहर उपड़ौरवा ढाँप ढूँप देई, नाहीं कुल भीग जाए मोर जिज्जी। और दो चार झउआ खाँची उठाइ लिया उपरिया, पनवई खाए बिना। चला जल्दी से। ऐ सही कहे ललकी, ऐ बुलाओ दखिनहिया, त हमसे आवाज ही ना निकले। हमरे टेंशन मारी हाथ गोड़ कुल काँपत है कि हमार का होए, उपड़ौर सुपड़ौर कुल बह जाए। ऐ बुलाओ ललकी, बुलाओ ते दखिनहिया के, जल्दी बुलाओ ते। अरे मोर माई रे, बुलाओ जल्दी से। ए दखिनहा, दखिनहा हो। ए दखिनहा, बड़की जिज्जी बुलावत है, नहीं सुन लेता। ए दखिनहा, आ देव ना सुनी भतार काटो, हमार कुल उपड़ौर सुपड़ौर भीग जाता लकड़ी, इन्हें हम कैसे खनवा बनाउब रे मैया? हम चार टाइम बने के खात रहे, मेरे भाई, अब तो हमके उपवासे रहे के पड़े। ई दखिनहिया भतार काटी सुनते नहीं बा, बुलाओ रे ललकी जल्दी से। बड़की जिज्जी, एक बात बताई देते तोहें हम, हमरे रहत बे तोहें उपवासे न रहे देबे, बताई देते हम, कतौ न कतौ तो जुगाड़ कर देबे चार टाइम खाए बिना। हाँ, अबे ललका जिंदा बाहिन, बड़की जिज्जी ललका के रहत बे वो उपवास करी, ऐसन कबो नहीं हो सकते। रह जा जिज्जी, बुलावत है दखिनहा के एक बार और, रह जा त। ए दखिनहा, दखिनहिया रे, ई भतार काटी सुनते नहीं बा, का जानी का करत है। वैसे तो लुक लुक पहुँचत हिन जिज्जी की यहाँ, अब नहीं देखात है, बुलावत है कब से। के हउवई हो चिल्लात है कब से, के हउवई? ओके आँखी ना फरियात, भगवान बरसत है ना, अपन काम धंधा करत है, नडई फाड़ के चिल्लात है, के हउवई हो? अरे माई, दखिनहिया ऐसे हमें कहत है। अरे बाप रे बाप, आवे तो बहान कर इज्जतिया उतारी था, आवे दखिनहा, भतार काटो आवे। ए बड़की जिज्जी, एक बार तू बुलावा तो हो सके तोहार आवाजिया चीन्हे, हमार नाई चीन्हत आई दखिनहिया भतार काटी, सुनत नाई बाटे कब से चिल्लात है, नटई हमार बैठिया था, वैसे लुक लुक पहुँची ही। हाँ बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी करे रही। ए जल्दी बुलावा तो बारिश बहुत तेज आ जाए, बादर बहुत तेज चमकत गरजत है, नहीं वहाँ बिजली मार दे ना, ये उलट जाबे हम सबे, जल्दी बुलावा जिज्जी। का रे ललकी भतार काटी, ते तो और हमके डेरवाई मारत है। ए दखिनहिया, दखिनहिया रे, आवा कुकुरियो सुनात नाई बा भतार काटो। ए का भवा बड़की जिज्जी, ऐसन मुँह बाए हो कि जना कुछ आफत विपत आइ गवा? का बात बा हो बड़की जिज्जी? ए बड़की जिज्जी, ए ललका जिज्जी, तोहू कैसन मुँह बाए हो? अरे दखिनाही, हम तोके कब से चिल्लात ही, हमार चिल्लात चिल्लात नटई बैठ गवा। और जिज्जी कब का रोवत चिल्लात हैं, तोके सुनात नाई रहा? हाँ, वैसे बहुत पहुँच जात हूँ लुक लुक जिज्जी की यहाँ। ऐसे जिज्जी के उपड़ौर सुपड़ौर लकड़ी सकड़ी कुल बह जाता, इनाई की आई रखवाई दे। ऐ चला जल्दी से रखवाई दे, तो चला, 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 चला जल्दी से। ऐ हे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी काहे कुछ बोलत नाई हिन हो? मुँह बाए ऐसे खड़ी हिन, का बात होई गे? ए बतावा त। अरे ललकी चल रे जल्दी, बार बुढ़वा गुल होई जाए। चल दे रखवा ले दखिनहिया, चल, चल, चल जल्दी से। ए, चला, चला, चला जिज्जी, चला, चला, हम फट से रखवा दे, चला, चला, चला। अरे ललकी, हम तनी ले ले, तनी छितौआ उतौआ ले ले, तगड़िया उगड़िया, चल ले ले, ले ले, ले ले, चल, दू चार खाँची हमार ले आए, बहिनी, चल, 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 चल। अरे मोरी माई, अब का होई? हमें लागत बड़की जिज्जी दिमाग काम नाई करत है। बड़की जिज्जी, तोहार घरवा इधर बा हो, उधर या कहाँ जात हो गढ़वा में? ए बड़की जिज्जी, हे अब तोहार घरवा। ए दखिना, चलो जल्दी से जिज्जी के हाथ पकड़ लिया, चलो उनकर घरे त। ले जाता, चला, चला। अरे मोरी माई रे, ई बड़की जीजी का लेहे हो तू? हैं? तोर दिमाग नाहीं काम करता का? तो छितवा ले चार तगारी ले जाई, तू का लेहे हो? अरे मोर बहिनी ललका, का बताई, मोर दिमाग नाहीं काम करता, जल्दी जल्दी में ई पुजवा वाला जौन पुजवा कइ जाता चौकिया रहा हुए, वो ले चली आए। चला जल्दी से, नहीं भीग जाए हमार बहिनी। चला मोर बहिनी, चला, चला, चला। अरे मोर माई रे, पानी जोर से आइगे बड़की जीजी, अब का होए, हम तो भीगत हई, बहुत जोर पानी आइगे बा। अरे मोर माई रे, हमार कुल सड़िया उड़िया भीग जाता है। अरे दखिनाही और ललकी, तोनन उहे जौन छितवा ले उलट के ओढ़ ले ऊपर से, ओढ़ ले ना भीग, चल जल्दी जल्दी से, चल, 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 चल। ए दखिनाही जल्दी आ, जल्दी आ बड़की जीजी, चला आवा, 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 फटाफट भराई जाए, जल्दी आवा। अरे बड़की जीजी, गोड़वा बड़ा तेज फिसलत हो, बड़ा चेहला होइ गवा बा हाय। अरे मोर भाई रे, बड़ा तेज फिसलत, कैसे आगे बढ़ी हो? बहुत तेज फिसलत, ऐसे लगत छटक के गिर जाबे हम। अरे मोर माई, अरे मोर माई रे, हमार गोड़वा छटकत रे ललकी। ए दखिनैया, हमार गोड़वा छटकत रे, कैसे डाकी हम? अरे मोर माई रे, अब का करी? अरे बड़की जीजी, बचाई चली आवा, हमारो गोड़वा छटकता, का करी, जल्दी आवा। अरे मोरी माई रे, गिर गए रे दखिनैया, हम छटक के गिर गए। जल्दी जल्दी चक्कर में हम छटक के गिर गए रे दखिनैया। अरे मैया रे, करिहइयाँ टूट गया रे दखिनैया, बचाओ रे। अरे मोर मैया रे, ई बड़की जीजी कैसे गिर गए हो तू? अरे मोर दखिनैया, जल्दी हटाओ रे, टेबलवा हटाओ, हमारे ऊपर से हटाओ रे, सांस ना लेवाता। अरे मोर माई रे, बड़ा तेज सांस फूलत रे दखिनैया, हटाओ रे, बड़ा वजन बा रे। उठाओ, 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 जल्दी जल्दी चक्कर में हम सोचे भाग के दौड़ जाओ उधरिया। छटक के गिर गए रे। अरे मोर माई रे, रे दखिनैया उठाओ रे, बतार काटी उठाओ, देखा दबाई। हटाओ रे, हटाओ, हटाओ, चौकिया हटाओ। रह जा बड़की जीजी, रह जा, रह जा, हटावत ही चौकिया तब उठा, रह जा त। इतना वजन बा बड़की जीजी, त घसकते ना बा हमसे हो। अरे मोर माई रे, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। अरे बड़की जीजी, का तो हम ले चली जाओ बहिनी, हमसे घसकते ना, कैसे तू कपरवा पे लादे रहो। अरे मोर माई रे, अरे बाप रे। अरे बड़की जीजी, घसक जा, घसक जा, रुक जा, रुक जा, थोड़ से और बा, थोड़ से और बा। अरे मोर माई रे, अरे दखिनैया मर जाब रे, हमरे पेटवा पे लादे रे, पेटवा बड़ा जोर पिराता। अरे दखिनैया हटाओ रे भतार काटी। अरे सिरवा पर से उतार के पेटवा पे दे रे, मोरे मैया पेटवा फाट गया रे। सुबेरवा जौन चाहिए टोसवा खा रे, कुल बाहर निकल जाए मुँहा से रे। अरे मोर माई रे, हमार पेटवा फाट गया रे, हमार पेटवा से कुल निकल जाए, हमार खनवा पीनवा। हटाओ रे जल्दी से। उठते ना बड़की जीजी, अब का करी? रह जा तनी, ललकी दीदी बुलाए देता, आवत है, यही दोनों जने मिलके हटाई देबे जल्दी से। ए ललका जीजी, ललका जीजी आओ, आई तनी सुना, बड़की जीजी आ गिर गईन। या आवा जल्दी से उठावे बा, बड़की जीजी, ए ललका जीजी। अरे मोर मैया रे, बड़की जीजी कैसे गिरी हैं? अरे मोर माई रे, हाथ देखा लट बनो, उनके पेटवा गिरा बा है। अरे ललका दीदी, चला फटाक से पकड़ा हटावा। अरे बड़की जीजी पेटवा फाड़ गया जल्दी से। चला चल चल जल्दी हटावा, जल्दी हटावा। अरे हटाओ रे ललकी, हटाओ रे दखिनैया, ना भतार काटी बतिया दे ने, हटाओ रे माँ पेटवा फाड़ गया रे, मोरे माई रे, हटाओ रे दखिनैया। अरे रे बड़की जीजी, आइए, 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 हम हटावत है। रह जाता। चला दखिना, ढकेला, ढकेला उधर से, ढकेला जल्दी से। ए, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। अरे बड़की जीजी, चौकी हट गया, हट गया तोरे ऊपर से, लेकिन हम गिर गए हो। अरे मोरे माई रे, दखिनैया भतार काटी हमरे ऊपर आ गिरी रे। ये चौकी का हटास? एक कुंटल का अपना हमरे ऊपर गिर गया। अरे मोरे माई रे, अब तो हमार पेट फाट गया हुए। अरे मोरे माई रे, जितना कुल खाए पिए रे, कुल निकल गया हुए। हटाओ रे ललकी, दखिनैया हटाओ रे। आराम से सोई बा, भतार काटी हमरे ऊपर आ रे, हटा। दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। भैया बहनी, अगर हमारे चैनल पे आप नए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा और थोड़ा हमारे चैनल को सपोर्ट करिए भैया बहनी। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। अरे हाँ, जियरा निकल जाए रे भैया, अरे पूड़ी खिया देबे का तनन। देखत है इन्हें लंगड़ी ना बे, कैसे हम अब तेरैया होए रे। अरे मेरे माया हट रे तनन। भैया, अरे हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को नमस्कार।